आके बैठे सास वाली। सेंटर कब आ रहा है? चलिए, अरे भाई, ये याद बात कर रहे हैं भैया। हाँ। Ready? Hello, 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 hello. देख मोटू, ढंग से पढ़ाई लिखाई कर ले करे को, ठीक है कि नहीं? अरे पढ़ाई करी है, नाम लिखाया है यहाँ आमापुर में, और जात हन पढ़ाई बहुतवा में। बहुत का करिए थे रे? आई तो आ रही भाई, ये साथे करे दोस्त घूमे। देख, ज्यादा घूमा टहरा ना करेगा, ठीक है कि नहीं? पढ़े लिखे रहबा सारे, तबे सब कुछ ही। ठीक है। कुछ नहीं बाटे। एक काम कर, चला भाई, तू नहाए वहाए, ता चड्डी उड्डी धो दिए भाई हम। हाँ, नहाओ। जा नहाई ले, नहाए वहाए के बाद आवा, खाना वाना खाई ले, आराम से सोवा, ठीक है? थकाई लगवा है। उ कहाँ लगवा? रुको, पहले गोड़ मीत दे। अरे नाही, रहाई दे, रहाई दे। रुको, पहले मीत दे, थक गो। रहाई दे। थक गो बे भाइयो, तनी दूसरा होता है। ज्यादा में आना है, हाँ, जब से गा कमाए, कबो छुए से ना हमारे। आज कहा था बाबू, बोला, थोड़ा गोड़ हाथ पैर दबाई देई। हो गया, कम से कम बहुत मजा आई। उ कहती बेटवा, हाँ। हमार कुर्ता पजामा ले आई है। हाँ, कुर्ता पैजामा, जूता ले आई बाटी और मोटू तो खातिर ना, हाँ। कार्गो पैंट ले आई बाटी। कार्गो के पैंट? हाँ। कार्गो पैंट ले आई है एकरे खातिर, नहको ले आई है, झूठे पैसा बर्बाद कर दिया, मजाक ना करते। तो का एक इनका हगीज ले आई दे ले ना बस। कैसा हगीज? अरे इतना मूता थे ना, जाबा देखबा घर में तोरे बेटा पे मारेन पूरा गद्दा सद्दा एकदम सड़ गया है। अरे मोटुआ। झूठ बोलता है ना, कथरी सोई था, गद्दा बनाए बोल रही तो। सारे इतना बड़ा हो गया, अब तक तो सारे पैंट मूत रहा था। जब पूछब ना कहीं बाबू, सपना देखत रहे। पतोहिया रे, ए पतोहिया। सोई का लागत है? आइए बाबू। पानी ओनी लउबू? अरे पानी रहत बाबू, या के ठई नहाब, आराम से खा पिए तब सोब। ए भैया, ए। हाँ? घरे का तई दिन खाए बताई बात साहब। हाँ? पट्टी में अपने नया नया होटल खुला है, लखनऊ स्पेशी। हाँ। वहीं चले हो, खूब बढ़िया खाना पीने बनाए। ए भैया। जा, जिन जा, जिन के साथ बहकावत भी। ए, मैं वेज, नॉन वेज सब मिलता। चाहो शाकाहारी का, चाहो मांसाहारी। लिया, जिन जा। हम पूरा पट्टी नंबर एक होटल बा इसमें। नहीं, जनाब। बहकावत बा बेटवा, तोका बहकावत बा। ब्राउन लॉलीपॉप खा के जाओ। बाबू ए, कह जा, कह जा। हाँ बेटवा, होटल नंबर एक होटल बात सही है। लेकिन ये का साथ लिया ही नहीं जाया, ले चला। तू काय खाए? हाँ, कह दे। देखा बेटवा, तोका फुसलिया बा, त जा जी एकरे साथे। हमरे साथे चला, एक जिलिया चला। चल बे, चल बे, चल बे, गोड़े जी, चल बे, साथे चल बे। तू कहाँ थे बाबू? चला, ए, पट्टी अपने नया नया होटल खुला बा, लखनऊ स्पाइसी। लखनऊ स्पाइसी। ये भैया, ये कसम भगवान खा, कहते अपने पट्टी में लखनऊ स्पाइसी होटल खुला है, नंबर एक होटल। नॉन वेज से लइके फुल वेज तक। वेज नॉन वेज तू। ए, वो लिया तो वेज खा रहे हैं। पट्टी, वेज नॉन वेज। पट्टी नंबर एक बार सुना। चले। कहीं सादा खाना मोटू, मिलता खा है? हाँ। शाकाहारी, मांसाहारी। हाँ, बस। हाँ, मेरे बात कहेगा का? शाकाहारी में तो मांसाहारी में तो ये राइस ओइस एक नंबर भैया, कसम भगवान खाए इतना का। बड़ा बड़ा प्लेट में। इतना बड़ा बड़ा प्लेट में तो चटनी उटनी जितना मन खाए उतना मिलाई कीजिए, कौनो दिक्कत ना आई। ए, खा? हाँ, हाँ, बेटा, बात सही कहत बा। हम भी बराबर एक दिन का रहे, एक दिन का रहे। पूरे पट्टी नंबर एक यहाँ चल बा। होटल, पूरे पट्टी नंबर एक होटल में आवा, यहाँ समय। चला, चलिए, चला। हम लोग ने? चल, मोटू, हाँ। चला, पहले तू बोल दे, हाँ? तब आका बोलती हैं, चले। चल, चल। 500 का ही रहने वाली। हाँ, बिरयानी। वो भी नहीं कर रहा, तू कर रहा है, तूने। लेकिन तब मस्त बना रहा है। मस्त बना लेकिन। फोटो ये देखे रहे हैं, वो। ये मेरे ना यार। हाँ। क्यों, क्या है? है तो, अबे जो है। चला, एक लगावा। रुक, एक मिनट यार, 10 मिनट यार। हाँ। दिखा रहा। पट्टी में अपने नया नया कसम भगवान खाए कसम भैया। भगवान खाए का तई जवन नंबर एक नाश्ता बनाई दे, जवन नंबर एक मांसाहारी, शाकाहारी कुल बनाई दे था। बस, बस, नहीं, बस। बरान लाली। अरे ना, नमूत ले बा। लखनऊ, लखनऊ। ये भैया, ये घरे खाना तो बिल्कुल जिन खाया, चला पट्टी। लखनऊ स्पाइसी होटल, लखनऊ स्पाइसी ने। पट्टी में फिर होटल खुला बा, लखनऊ स्पाइसी। चला। यार, यार, उनका नाम दूसरे पास सिंपल रख ले भाई। चला, चला। चला। इधर उनका प्रचार कर दी ने। लखनऊ स्पाइसी। अब आपकी राय चला, कर दिए चार प्लेट लॉलीपॉप फ्री। ब्राउन वाला। चले। ब्राउन वाला। चला, देखा, सब कोई खाता, चले। यार। तू तो हर मुड़ को हो जा। अच्छा। ए, मुड़। हाँ। चले। जा यार। चलो। हर मुड़, चले। Ready? Hello, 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 hello. हंसत है। चलो। Ready? Hello, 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 hello. पट्टी में अपने लखनऊ, पट्टी में अपने होटल खुला है। तू शुरू से बोल, तब बोले। ए भैया, हे। हाँ, चलो। ए भैया, ए, घरे खाना कतई जिन खाया। चलो। चलो, ए, ए, तू भैया काहे के, कह जा काहे के, हाँ? हाँ, चलो। काहे के? चलिए, काहे के? रेडी? काहे के? Hello, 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 hello. ए भैया, ए। अरे, हूँ। हाँ, चलो। एक चुटकी बड़ा। अब देख रहा मैं गलती दे। ए भैया, ए, काहे के? चला, चला। चले, रेडी? ए भैया, ए। काहे के? यार, चिनिया। बोल ना तू। अरे, बोली खाना ही गए। ए, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। हाँ। बोल बे। कसम भगवान खा के अपने पट्टी में कि होटल खोले लखनऊ स्पाइसी, ओमे इतना वीआईपी। कसम भगवान खा के अरे भैया, घरे खाना ही तो काहे के भैया, काहे के? ये। चलो फिर से। काहे भैया, कहाँ से? चले। हाँ। रेडी, रेडी? हाँ। Ready? Hello, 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 hello. चली? हाँ। चली? आए। चला। हेलो, हेलो, मोबाइल कहीं चली? रेडी? हेलो। एक, एक, जी हाँ, एक गाँव का मार सकते हैं। ए भाई। एक क्लोज लगाएंगे। जवान हेलो, हेलो। चला। चले, चले। हाँ। चला। कसम भगवान का। रेडी? Hello, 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 hello. ए भाई, ये हे, घरे खाना कतई जिन खाया, लखनऊ में। लखनऊ। कहाँ से बोलता? आप किनको बोला नहीं अगर काहे के? सीधा। कसम भगवान खा के भैया, अपने पट्टी में एक नया नया होटल खुला बा, लखनऊ स्पाइसी। ओमे इतना बढ़िया वीआईपी खाना बन सके। कसम भगवान खा के भैया, अपने पट्टी में एक ही